कहाँ आए हो सब लोग? पार्क घूमने आए हम लोग। अच्छा। और? और ठीक है सब। चला फिर आगे चला जाए घूमे। अरे भाभी, यह जगह बहुत खराब है, यहाँ कहाँ तुम आई गए हो? अरे तो ऐसे घूमे चली आए, हम तो कभो आई नहीं रहन हैं। हाँ। अरे यह जगह बहुत खराब है, यहाँ भूत प्रेत लाग जाइए तो फिर तुम पगला जाइहो। अच्छा। हाँ, यहाँ ना आवा करो। अच्छा, ठीक। पहले के जमाने को पार्क नहीं घूमे आवत रहन। अब तुम पार्क घूमे आओ, तू जब देखो तब पार्क घूमे अउबू। पार्क में सही रहत घूमे आओ तो, घर पे ना सही रहत। घर में हम तोरे बताए देबे कि जब देखा ये ड्यूटी के बहाना पार्क घूमे आवत ही। नाही, घरे पे ना बतायो। हम घर में बताए देब तोहरे कि जब देखा ये बढ़िया बैग टांग लइहे और सज संवर लइहे, बढ़िया पार्क घूमे चली आई हैं। तो बताए देबू तो फिर झगड़ा होए हमार तोहार। बताए देबे। हाँ, ठीक है, बताओ। तोरे घरे में बताई थी फोन करके। अब पहले फोन लगा के बताओ। हाँ, ठीक है, बताओ। कि जब देखा पार्क घूमे आवत। हेलो, हाँ भैया, जब देखा देखा है भाभी पार्क घूमे आवत ही। बता दिया। इनका हम अक्सर देखित है। हाँ। रहा दिया दूसरे।